जात। जात ही हम खेले, लेकिन हमार पकलू, पकलू, तू रोज देते तो हमार करेजा जमीनी में गिर जात है। कैसे जाए, दर्द भाई के जमीनिया पर से। का करी? जेसीबी मंगावे के पड़त है। अरे रे। का भैया, कब आया है? हाँ, तो वहीं तई कहाँ रहे, जवन वहीं क्या होता है? ए, करे बैट गेंदा खेलत रहे भैया। बैट गेंदा खेलत है? हाँ। अब तो हम आई यही लखत है, बचैया बावे या बावे, बैट गेंदा खेलत है। का भा जेठा भाई, गरहा कमो भा? कवन कमवा? गरहा लड़की देखे हम अइबे। कवन अइसन बाजे टूटा जात बाटे जो लड़की देखे बे, लड़की, लड़की रट लगाए है। ए देखा, अबकी हमार बियाह करवा बताइ देता है। नाहीं ते? नाहीं ते अगर अबकी हम माई पार भए ना, तो हम पार कर दे। मतलब हमका मार देबे? मारब ना भैया, मतलब भाग जाबे घरे से। तू घर छोड़ भाग जाबे? और का? नाहीं, ऐसे जिन करे, घर और जिन छोड़ के जा, लड़की तो मिलत बे। कहाँ? लेकिन लड़किया वाले तैयार नाहीं होत हन बचई। वो कहाँ भैया? कहाँ कि तोहार लंबाई बहुत कम बा। कहाँ हमार लंबाई कम बा? सब कहा था इतना लंबा बाटा, बताओ तो। नाहीं, तोहार लंबाई इतना कम बा ना कि जरूरत से ज्यादा, ज्यादा से ज्यादा 7 फुट तू लंबा है। ए, 7 फुट कम लंबा होत है। अरे, 7 फुट कहाँ कितना होत है? अब लंबाई हमार ज्यादा बा, तोहार मने ना बियाह करवावे, तो अपने बियाह करके एडजस्ट हो गया है। लोग ना हम ऐसे मैच खेला। अरे पगला, काहे के ऐसन कहत है, चलत ही तहुक देखब तो कम से कम 8-9 फुट के लड़की कतौ हेरब। 8 फुट, 9 फुट कुछ ज्यादा तो ना होत बा? नाही, तोसी कम ही रहे। हमसे कम रहे? हाँ। हम 7 ही फुट का है, लड़की 9 फुट कहाँ होत बा? अरे तो पगलू, 9 ज्यादा होत है कि 7? 7 ज्यादा होत है। 7 ज्यादा होत है? तो आजकल लड़के से लड़की दून चाहबे करे। का हमार जल्दी बियाह करवावा, जान ला सब हमरे साथे साथे बियाह होई के बा, तो जवन आनी पूरत है अपन कर दिया, आज झगड़ुआ खोई गया, नखड़ुआ खोई गया, सब खोई गया। हम कहा तही झगड़ुआ खोई के, नखड़ुआ खोई गए, उन्हन तो कमात हैं। तू कई पैसा कमाए के लिए आवत है, जवन तुरंत जाई? बियाहवा कराए तो देखा कैसे कमाई थे। अच्छा ठीक बा, चलता ही देखत है। हाँ, बियाहवा कराए हम बहुत पैसा कमावे भैया हो, तुहूँ के देबै, भौजी के देबै, सब पैसा बहुत देबै, खाली एकदम हमार बियाह कराए भैया। अच्छा ठीक बा, तू अपन लंबाई बचाई, तू हमका नाप के, हाँ, एक ही कागजे में लिख दे। हाँ, तो ले जा, हम उहे दिखाओ कि इतना बड़ा हमार भाई लंबा बा। भैया हो। हाँ। हम सोवत रहा बाइक हमार नाप ली है ना। का रे? लंबाई ये? हाँ, लंबाई ये नाप हाँ, ली। हमार नाप ली है। हाँ। हाँ। अरे हाँ, हाँ, याद आई गई। कहाँ? हाँ भैया। एक जगह लड़की पता चली। कहाँ बा भैया, कहाँ बताए भैया, जल्दी बतावा। ए, रह जाता राजू, तू तो ये खुआ ना, जल्दी बतावा, जल्दी बतावा, बतावा तो है ने, सुना? हाँ, बतावा। लड़की तो बा। हाँ। लेकिन ओमन एक ही पै बा। पै का बा? लड़की बा, पै बा? हाँ। कौन पै बा? ओकरे दुई गोड़ बा। का चार गोड़ रहा चाहे? दुई गोड़ तो सबके रहत है। और एक कमी बे। का? ऊ जलेबी खात है। तो कहत कि मीठ बहुत बा। ये तो बहुत बड़ी कमी है। हाँ? हाँ। अच्छा, ये बतावा भैया, ओकरे दुई ठो गोड़ बा। दोनों गोड़वा डोलत ना है? यही तो कमियो ये है ज्यादा। डोलत है? हाँ, डोलत है। कौनो बात नहीं भैया, लिए वो हाथ गोड़ तोड़ के कने बैठाए रहा भाई। हाँ, डोले न देबो का जान ले। हाँ, हाँ। हाँ, जलेबी खात हो कहत है मीठ लागत है। हाँ। एक बार डॉक्टर दिखावे के पड़े। हाँ, जलेबी खात है तो कहत मीठ लागत है। हाँ। ओकरे बाद खाओ लेत कहे हमरे भूख नहीं लागत। यह कहत है? हाँ। ये लड़की है, शैतान है भैया। पता ना। अब भूख लागत है, ओकरे अघुआई लाग जाए, कहे सोई जाब तो हमका दिखावे नहीं करत। इतनी बड़ी बड़ी कमी कहाँ तू हेरत है? हमें जवन लियाउबा, ये कुल ले जाउबा। अब न तो यह लल्लन तो आप कहता हूँ कि चुप रहा, चुप रहा, अब ये पकड़ू, अब का तो पाए, ये मान ले। का मान ले, ये कुल कमी तो बतावत है। अरे तो का दुई कमी हम तो कम करवाई दिए जाए ना। कवन? जवन कहा तो जवन कमी कम करवाई दे। एक ओकर डोले जिन दे। जिन डोले दे। दोनों गोड़ कटवाई दे। कटवाई दे। दही? हाँ। और जलेबी ओका इतना खियाओ जाने ओका मीठ न लागे। बिल्कुल। तब का रोता तो वो मान जात, कटवाई दिया जाए। कहिए चलबा देखे? जहिए चल, जब चला, चला। काल चला देखी। चला, चला। काल चला, चला। हम काल चला देखा ना तो मैं अब देखा, अब हमहू रोवे लागा, तू रोवे नहीं। ये भाई, हमहू रोवे लागा। नहीं, नहीं रोवे। हमहू रोवे लागा। अच्छा ना रो। हाँ जी, रो। बिहान चला। हाँ, चलो। बिहान देखे चला। हाँ, चलो। ठीक भैया। हाँ, ठीक। चलो, चलो। जात ही हम खेले, लेकिन हमार पकड़ू, पकड़ू, तू रोज देते तो हमार करेजा जमीनी में गिर जात है। कैसे साइड में दर्द भाई के जमीनिया पर से। का करी? जेसीबी मंगावे के पड़त है। हाँ भाई, हम कहाँ गए? अब बस करो। हम रोबे न करब। हाँ। करेजा तोहार गिरे न दे। हाँ, कहाँ रोवा जिन कतई अब रोवा। भाई, हम जाते ही खेले, ठीक बा? हम खेले जाते हैं, लेकिन हमार ध्यान वहीं पर है, बता देते ही। अरे जा खेल आओ, कुछ जुगाड़ हो जाए। लेकिन बिहान हम पक्का चलब, मानब ना। अरे पगला, बिहान पक्का चलब, चलब, चलब। लेकिन ध्यान हमार वही पर है, बता देते हैं। हाँ, ध्यान रहे, जाता तू तो। जा तू पैसे। लेकिन रोए दिन। नहीं रोब न।